कहो सुकई भैया, जब यतनी मुश्किल से तोहार बियाह भय रहा, तोहरे मूड़े पहियन डुप्लीकेट बार लगाए के केतना केतना मेहनत कई के, परिश्रम कई के तोहार बियाह करावा गए रहा। और बियाहन के टेम तुहें समझाए दिए रहन कि भैया हो, मेहरारू से वतने बात किहो कि जतना चले लायक हुए। फालतू में बोलत हो, जतना समझाए रहन कि मेहरारू से वतने बात किहो कि जतना जौन है बेसी ना हुए, चले लायक हुए, और तू फालतू में आल्हा गाया हो, तो आल्हा गाए तोहरे का मतलब है? अब गलतिया तो काका लोग होइ गए है, अब हम काव बताई, उ तनी बेसी मोट रही, ढेर मोट रही, तो हम यह कहत रहन कि तनी सुबेरे उठ के भागा करो, दौड़ा करो, तो चर्बिया कुछ घट जाई, तो नीक लगबो, तनी सुन्नर लगबो देखे। अब हम्मे ई का मालूम रहा कि उ दौड़त दौड़त एक दिन दौड़ी जाई, भाग गई वही, तब का करी काका? अब उ कुल हम कुछ नाहीं जानिथन, अपने हाथे गोड़े तू टंगारी मार लिहो। अब जाओ हियरो सुन्नर मेहरारू और चिक्कन मेहरारू, नास भय नहीं के, ओका योगा करवावत हैं, दौड़ भाग करवावत हैं, भाग लीस। और यतना कुल हुए के बाद ते बकचोदी पेलत है रे सुकया, तो यतना हरामी होई गए है, हम्मे तो रुआब देखावत है। हे काका, हम वैसे धँसा बैठा हन और हम्मे आए हो तोरे ज्ञान बतावे। अब्बे हम जाए के माहुर खाई लेब, जहर खाई लेब, खतम होई जाब। नाहीं नाहीं सुकई भैया, तू जहर माहुर ना खाओ, और मेहरारू चाहे मोट हुए और चाहे पातर हुए, और चाहे लंबी हुए और चाहे नाटी हुए, चाहे गोर हुए, चाहे भुजैटा हुए, मेहरारू तो मेहरारू होती। और एक मेहरारू आदमी के जिंदगी के बहुते जरूरी होत है बाबू। और नहीं तो बाबू जिंदगी नरक होइ जात है, नरक। 1000 मनई पा और खाली 850 मेहरारू हैं यह दुनिया पे। हम्मे तो लागत है तोहरे करम में तोहरे मेहरारू हइये ना है। हम्मे लागत है कि तोहार मेहरारू भ्रूण हत्या मा मारी गई है बाबू। अब बैठ जाओ तू प्रेम से, आपन रणापा काटो और हमरे यमहा कुछ कह नाय पाइब बाबू, समझो बात, बुझो। नाहीं नाहीं काका, यह मेर ना बतुआओ, अब्बे हमार हार्ट फेल होइ जाई और गिरब कुल काम 35 होइ जाई, अब्बे कुल धरक धरा रह जाई, चौपट होइ जाई कुल चाचा। तोहरे पास तो काका हर मर्ज के दवाई है, बस एक बार वका हमरे घरे लाई द्यो, वका हम अपने गटइयम पहिन के घूमब, 24 घंटा जहाँ जाबे तहाँ पिछुआए रहबे, छोड़ब नाई काका। बस एक बात हमार मान लियो है बस, वका हम काका गटइयम माला पहिन लेब। जवन मिली रही वकर तू रखवारी कइन न पायो, और वका तू लाइक माला पहिन लेबो, हैं? यस है कि और हमरे काम नाय है? चौवा चांगर है, घर है, खेत है, लड़के हैं, बच्चे हैं, मेहरारू हैं, कि हम तोहरे यही कुल परपंच में बाझा रही हम दिना भर, आय? तोहरे यस लाखैरा लड़कन के बियाहे के ठेका हम नाय लिहन, हैं? समझ पायो हमार बात? हम चली सन अपने घरे दुआरे, ई बकचोदी हमसे ना पेला करो ढेर। यह मेर ना कहो चाचा, नहीं तो हमार परनवा निकर जाई, हम बताए दीथन। गलती होई गे, नाई हम जान पाएन, नवा नवा मेहरारू रही, हम नाई जान पाएन, अनुभव नाई रहा। कौनो मेर के हमार जानकारी नाई रहा, यही से गफलत होई गे, हम जान नाई पाएन चाचा, हम का बताई चाचा। ठीक है सुकई बाबू, उठो, हमार गोड़ छोड़ो, अब मेहरारू खातिर रुओ ना, उठो, अब कौनो मेर के रास्ता तो निकरही परी। उठो भैया, उठो। चिरौजी भैया, देखो, सुकई बाबू बहुत परेशान आदमी है और मेहरारू खत्ती बहुत वह परेशान है और दुखी आदमी के जौन है मदद कुछ ना कुछ तो करही परी और इनके मदद किया जाए भैया। हाँ चिरौजी काका, चाहे जस मिल जाए, चाहे जौनी मेर रहे, बस एक बाजी हमार उपकार कई द्यो। और हम कब्बो नाई कहब, जिंदगी भर नाई कहबे काका कि हम्मे कौनो बियाह कराए द्यो हमार कौनो बिटिया से। एक बाजी हमार खाली सुन ल्यो बस, और कुछ नाई। बस एक बाजी कृपा दृष्टि हमरे ऊपर बनाए द्यो बस काका, और हम कुछ कब्बो कौनो चीज जिंदगी में नाई कहबे हम। अच्छा ठीक है सुकई भैया, तू रोई बंद कइ द्यो। अब कौनो न कौनो मेर के राह निकाल के तोहार चाहे जैसे बियाह कराई दीथन। अब तू बस सुन लियो एक बार। लेकिन अब अगली बार एकदम होशियार रहो, कुल बात मान्यो और कौनो गफलत तनिको किहो ना, नहीं तो हम अब से झांके नहीं आइब, तोहरे दुआरी पेशाब करे नहीं आइब। और ना तोहार बात एको बर्दाश्त है हमें, तोहार चेहरा नहीं हम देखा चाहित, तनी टकला सा चेहरा लेके घूमा कर। तो कौनो हिसाब से तोहार एक ठो अब से देख के बियाह कराई दीथन। और तू रोई गाय भी बंद कर दो भैया, ये बिल्कुल ना अच्छी बात है, ठीक है? नाई नाई काका, वैसे तू अब एकदम निशा खातिर रहो, हम कौनो गलती नाई करबे, कौनो कहूँ झांके नहीं जाबे, कहूँ दौड़ाइब भगाइब नाहीं, हम एकदम गलती नाहीं करबे। अब बस एक बाजी उपकार कइ दो हमरे ऊपर, हम जिंदगी भर आपके आभारी रहबे बस। अब यह मेर के परपंच हम कब्बो नाई करब, पूरे जिंदगी में नाई करब काका, बस एक मर्तबा, एक मर्तबा कराई दो। इस वीडियो के माध्यम से हम सभी अपने दर्शकों से यह बताना चाहते हैं कि अपनी घर की औरतों को सम्मान दें और आदर दें और प्यार मोहब्बत से काम रखें। ज़्यादा औरतें चाहे जैसी भी हों, उनका सम्मान करना आपका कर्तव्य है। वो काली हों या मोटी हों या गोरी हों, उससे नहीं मतलब है, उनका दिल साफ होना चाहिए। और इसीलिए आदमी पति पत्नी दोनों अपने कर्तव्यों पे पालन करें। हाँ भैया, पुरुषों का प्रथम कर्तव्य है कि महिलाओं, बेटियों और अपनी औरतों का सम्मान करें। यदि आप अपनी बेटी, अपनी महिला, अपनी किसी भी का सम्मान नहीं करते हैं तो आप पशु के बरोबर हैं, आप जानवर हैं। औरतों का सम्मान करें, आदर करें।